गली में आके शोर करे पानी पूरी वाला, गली में आके शोर करे पानी पूरी वाला। गली में आके शोर करे पानी पूरी वाला, गली में आके शोर करे पानी पूरी वाला। पानी पूरी वाला हो पानी पूरी वाला, गली में आके शोर करे पानी पूरी वाला। गली में आके शोर करे पानी पूरी वाला, गली में आके शोर करे पानी पूरी वाला। सासू हमारी बड़ी चटाका, दोना भर भर खाती है, हाँ, दोना भर भर खाती है। ससुर को बदनाम करे पानी पूरी वाला, ससुर को बदनाम करे पानी पूरी वाला। ससुर को बदनाम करे पानी पूरी वाला, ससुर को बदनाम करे पानी पूरी वाला। ननद हमारी बड़ी चटाका, दोना भर भर खाती है, हाँ, दोना भर भर खाती है। हमरा के बदनाम करे पानी पूरी वाला, हमरा के बदनाम करे पानी पूरी वाला। हमरा के बदनाम करे पानी पूरी वाला, हमरा के बदनाम करे पानी पूरी वाला। न जानी का खाई खाई के बुढ़िया बिटिया पैदा करे बा है, मारे बाहिन उन्हन हमार सबके निकुरक चना चपवाई देही हैं। हैं नहीं तो गाँव गली मोहल्ला तक गन्हवाए रहे ना, जितना फेरी वाले आवत हैं बेचे बिकने, उन्हन से कुल शिकायत रोई मारत हैं भतार काटिन, एकदम बदनाम कई मारत हैं हमें सभी के। अरे बड़की जिज्जी, हम का बताई, जैसन आपन नंद बाही छुछमाछर ना, ऐसन हम कतौ बहिन बिटिया नाई देखे है। दुओ महीना अपने ससुरारी न रही, बुढ़िया बिस्तर बनी चली यही, ठेकान नाई लगत ससुरारी में। यहीं बैठे बैठे गुचुली थरिया घसकाई देही और मारे हैं सगरो बदनाम कई मारत है, अगल बगल गाँव टोला मोहल्ला एरी फेरी सबसे। बियाह शादी भरा भव तबो बदनाम करत हैं, नाई भरा तबो बदनाम करत हैं। न जानी का करवैया है इन्हन। कैसे उन्हन के गुजर बसर होए जिज्जी, ऐसे ही होए? अब का करबे करबू ललका दखिनहा, जौन अपने सबके मुड़े माथे पड़ा ओके निभावे त पड़बे करे, चाहे ऐसे निभावा चाहे वैसे निभावा, निभावे बटबे किया, झेले बटबे किया, तो झेला बहिनी जब तक झेलाता। कभो कभो तो हमें बड़की जिज्जी अपने बाबू के ऊपर बड़ा गुस्सा आवत है, न जानी का देख के लइयान ये घरे में बियाह कर देन, हमार किस्मत फूट गवा, जरी सुलुग गवा। कभो हमें सुख मिलबे नाई किया, न मर्दी मर्दा से, न ननद से, न सासू से, कभो नाई। जब से उतरी है डोली से तब से भुजात बाटी, केहू से सुख नाई बा बड़की जिज्जी। काहे हो दखिना, काहे ऐसे बोलत बाहो? का हम और ललकी तोहे मारित पीटित सताइत है, का करित है? बतावा, जौन कहत हो कि यहाँ घरे में हमें केहू सुख नाई बाटे। ऐ फत्तू बड़की जिज्जी, तोहरे दुनो जनी की वजह से तो हम ये घरे में टिकी बाही बहिनी, नहीं तो हम ये घरे में एकदम पगलाई गए, कचुआई गए ही एकदम। हाँ, बुढ़िया बिस्तर बानी, तीन दाई तलाक तलाक बोली और चली जाइत नैहरे अपने। ऐ कहे पतियाऊ न ललका दखिना, जब तोहार से बाबू और दादा आए रहन देवर लोग के देखे, तो देवर लोग दू चार पैसा कमात रहन, और हमरे जब बाऊ देखे आ रहन झिनकुआ पप्पा के, तो कुछो नाई करते रहन, बूढ़ा झूठ बोल के बियाह कराए रहन। हाँ, जब हमें आई गए तो दू चार पैसा के मोहताज हो गए, मोहताज। अरे बड़की जिज्जी, तब का देख के तोहार बाऊ बियाह कर देन बड़े जने से? अरे तो बूढ़ा हमरे बाऊ से झूठ बोले रहिन, बड़ी बड़ी हाँकत रहिन कि हमार बेटउआ ई नौकरी करत है, इतना पावत है, इतना बचावत है, ये कुल झूठ बोल के बियाह कराए हैं। तो उही कुल बतिया पे हमार बाबू यकीन कइ लेहन कि लड़कवा बढ़िया बा, देखे ताके में सुंदर बा है, कमात धमात है, हमार बिटिया आए तो सुखे से रहे। ऐ का बताई बहिनी, उ तो सदिया के बदवा में पता चला कि निठल्ला बाहेन, काटा तो हमरे खून नहीं, ऐसन हमरे हुआँ समय भा रहा। अतना हमरे तकलीफ भरा ललका दखिना, तोसे का बताई कि पूछा मत, हमार परान नाई निकला रहा, कुल गति होई गे रहा, झेल लिया यहाँ तक, अबे तक झेलत बाटी। इही कुल के कही जात है बड़की जिज्जी संस्कार। माई बाप हमें सब कैसन संस्कार दे हैं कि हम सब जहाँ रही थे कई खाई लेई थे अच्छे से, न झगड़ा करी, न लड़ाई करे, ससुरे मिल व्यवहार के रही थे। हाँ, अगर नैहरे जाए के बाद दू चार महीना हंसी खुशी जा, ई नाई कि लड़ाई झगड़ा कई के जा। और बुढ़िया चार ठे बिटिया पैदा करे बा है, उन्हन ससुरे कम रहत हिन, नैहरे ज्यादा रहत हिन। जब होए तब मुंह उठाई के पहुंच जाई झगड़ा लड़ाई कई के। ऐसा ही कहा था ललका जिज्जी, महतारी बाप के इज्जत बचावे बिना तो हम सब इतना झेल लिया, यहाँ रुक गए, नहीं दूसर मेहरारू होतिन, औतिन गौने तबे भागी जातिन। जैसे यहाँ घर के परिवार के चाल चलन करता बा है, हाँ, छिकत नेकुरा काटत हिन, एके बुढ़िया बा है और नंदिये बटबाई की न लग से मर्दे तो जना बटबाई केहन। अरे तो दखिना है, लहसुनवा दे दे तू बुढ़ना के, बाहर में बैठी हिन, फालतू के छोल दे होतिन। अरे हमार बड़की जिज्जी, कौने मनई के नाम लेत बाटू ददई? काहे, का होई गवा? अरे बड़की जिज्जी, लइके गई रहे लहसुनवा हो, हम सोचे दे दी बूढ़ा छोल दे, उ त लहली हो जाए, फटाफट तीनों जने मिलके काम धंधा कैले खलियाए जाए। तवन बूढ़ा पट्टा इनकार दीन। अरे माई लोगी तीन तीन झनी बाहू, तोरे सबके रहत बे हम चली लहसुन छीली, हट के चली जाओ यहाँ से, आँखी कोटे होई जाओ। अरे बड़की जिज्जी, हम एक्कौ चून आई बासे पिछमुड़िए लौट आए, हमके जा बुढ़ना, किराए के मर जाबू, तोरे तन बदन में एक हाथे घड़ुला पर जाए। चार मनई के बीच में ऐसन झिझकार देत है बुढ़िया ना, मुँह चोंगा हो जात है। और क्यों बैठा रहा का दखिनही हुआ? अरे हाँ बड़की बड़की जिज्जी उहे ढकेलू क अम्मा रहीन और फुलगेना के भौजी बैठी रहीन। तबै बुढ़िया चिल्लातै रही। उ बुढ़िया भतार काटी आपन पोजीशन बनवत है कि हम बड़की गवर्नर है, हमरे तीन तीन पतोह हैं, हुकुम चलाइत है, जवन कही तवन करत हिन। यही के मारी ऐसन गोर्रात रही। चला जाए तो छोड़ हटा बुढ़िया ठिलिया के, भरसाई में जाए। चला चला बढ़िया से दाल कौर ओर के दाल पूड़ी बनावा, बैगन कलौजी बनावा, खाई बहिनी। मुँहे में हमरे पानी आवत बाटे, जवन बा तवन देखा जाए। अरे बड़की जिज्जी, भाटा कलौजी से तोरे त गैस बनत, मार दोई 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 मारत हू, त कैसे खाबू? अरे माई, नहीं त का हम रोज खात बाई, एक दिन खात हई, दोई दाई जब मारब त रची बर्दाश्त कइलू हैं। ला दखिनहा ढेबरी, एम्मा डीजल भरे है और उहे रच के डाल द लकड़िया पे, माचिस मार द, भक से जर जाने, उसे परेशान हो जाबू फूकत फाकत। ला तू सब बनावा, अब चली हम तनी गोरू बछरू देख लेई ना, वहाँ बुढ़िया जनबई करू तू चाव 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 करे लगत है। ठीक बा बड़की जिज्जी, जा जा।